आज हम नहैले बानी शैम्पू से, आवत हइहैं राजा हमरे टेम्पू से। आज हम नहैले बानी शैम्पू से, आवत हइहैं राजा हमरे टेम्पू से। हे, हे फुलवा रानी, कहाँ निकरी हयू? अरे बूढ़ा, देखात नाई ना, दिनहिन में तोहरे दिनौधी पकड़ लिहे बा। जात हई पानी भरे। पानी भरे जाती हयू? खबवा नाई बनाए अबहीं का तोहार? बनवत हई बूढ़ा, सब्जी बनाई ले हई, भात बनाई ले हई, रोटी अबहीं पुआवे के बाय। दुपहर होई गवा, अबहीं तोहार रोटी नाई बनी बाय। काव करती रहियो सबेरवै से, अबहीं तोहार खाना नाई बना? बनौतिन तो हई बूढ़ा, का चार हाथ गोड़ कैली। मने एतनी टियम होई गए, अबहीं न तोहार सब्जी भात खाली बना। कई भवा भिनसार हुए, सबके घरे खाना बनी गवा, सब खाए लिहिन, अपने खेते बारी बहिरियाई गए, अइया अबहीं मटकत के निकरी हईन बाल्टी लइके, नहैले बानी शैम्पू से। का जानी कई बजे इनका खाना बने त कई बजे हम खाबे। दोपहर होइगा, अबहीं खाना नाई बना इनका। कहाँ दोपहर होइगा बूढ़ा? 8 बजती बा अबहीं। 8 बजती बा। सूरज भगवान कपारे चढ़ गया है, 8 बजती बा इनका। तन जीव का लागत है बूढ़ा, अकेले काव काव कैली, घरे करी कि बहिरे करी? नेउखा उठेन, मुहार दुआर बहारेन, गोबर काढ़ेन, गोरुन का चारा खवाएन, पानी पियाएन, तब वही लागे नहाएन धोएन, पूजा पाठ किहन, तब जुटी है चूल्हिया में। पहिले घर क कमवा कई लिहे हुआ तू, तबे बहरवा करतिउ। नहीं पहिले खाना पीना बनावत है, नहीं पहिले गोबर पाथे जात हिन। हाँ बूढ़ा, वही घमवा में जाई पाथी, गोबर पाथे जाई, वही घामे में जौने करिया होई जाई। हाँ, लूक लाग जाए तोहरे, बहरे निकरबू त घामे में। ओ देखा, कब से हम खटिया बैठ के लखत है, अब खानवा बनाए, अब खानवा बनाए, अब बलावे। ओहो, ये न कह देखा, मटकत के बाल्टी लाई के निकरी हैं, अबहीं जाती हैं आटा साने, रोटी बनाई है, तब कहूँ खाए के मिले। हे बूढ़ा, हरदम हमरे जीव का लागी रहत हो तू। काव काव कैली हम ही अकेले। नहीं तो पठाई दे हो, परदेस कमाती हैं, मजा करती हैं जाए के बम्बई में, उनका ना कुछ कहबो। जे घरे रहे करबो करे, वही चार बात सुनौबो करबो। अरे तू है तो जाई हुआ उनका बम्बई में कहा है, खाए के बनावे का। बतावा ले, का जानी कई बजे इनका खाना बनी होए, कब ये जइहैं हमका खाए का। जात हई पानी भरे बूढ़ा, पानी भर के लइके आओ, पिसान सानब, तब वही लागे रोटी पोब, तब दियब खाए का। चुपाई मार के बैठी रहा। बूढ़ा टूढ़ा नाही तो हमरे करियज खइहैं, हमरे जीव का लगिहैं। जानी केतनी टहल के डरावे मोटका, मरी जाए, उखाड़ी पारे, गिर गिर पारे। हाँ? जे करे, वही के बोलिहैं, और जे ना करे, वका ना बोलिहैं। 12 बजे सोए के उठिहैं, तब जइहैं गोबर काढ़िहैं, सरिया बैठी रहिहैं जाए के, तब अइहैं तो मसरे मसरे चूल्हा पोतिहैं, झाड़ू लगइहैं, बर्तन मजिहैं 1 घंटा बैठ के, तब वही लागे खाना बनइहैं 12 बजे। कहत हई बूढ़ा, हमार मुँह जिन खोलवायो, खटिया बैठे बैठे जौन भाषण दियती है। 13 बजे सोवे पाई थी, तो 12 बजे उठबे करबे। इतनी भूख लागत है, तो अंधियरवे उठ के बनाई लिया करा, खाई लिया करा। इतनी तोहरे पेटे में आगी लागत है तो। देखती हई बहिनी, कैसे लटर लटर बाजती बे। सहूर बतावा तो सहूर ना सीखिहैं, उल्ट के तुहिन का जवाब दे दइहैं। बतावा बहिनी, तोहरे सबके घरे खाना बनत है, कै बजे खाना बनत है? हमरे अबहीं सब्जी भात चुरत बा। मने भिनौखा से कहा खाली सब्जी भात चुरवत हईन। अबहीं इनके आटा नाय साना बा, रोटी नाय बनी बा। खज परा बूढ़ा, चार कान पे चली जा। हाँ, बुराई बतलात हईन हमार, बुराई बतलात हईन सबसे। मन कहत बुढ़िया खबावई न दी। हाँ। इन पानी भरे, अबे मिल जइहैं बहिनी दीदी, तो 1 घंटा खड़ी होइके हुआँ बतलइहैं। हे बहिनी तोहरे का भा, हे दीदी तोहरे का भा, हमार बुढ़िया यस करत बा, हमार बुढ़िया वस करती बाटे। अबे पंचायत कई लइहैं, तब पानी भर के लइहैं आधा 1 घंटा के बाद। तब अइहैं 3 घंटा आटा सनिहैं, तब 5 घंटा रोटी बनइहैं, तब हमका 12 बजे दइहैं खाए का, संझैया खाना दइहैं हमें खाए का। मारे बा अघुआई लियती बा, ई मटकी अघुआई लियती बा हमका। हाँ, बैठ जइहैं बहिनी घस से, तो 1 घंटा बैठिन रह जइहैं। एक्का टहल इनसे सरियाती नाई कि चल फरे टहल कइ लिए। हमरे सब नाई बनावत खवावत रहन है, हमरे सब नाई टहल करत रहन। मुला त इनके सबके आगे बेकार बा सब। का भा रे माई, का तैं चिल्लात है या झूठ है? आई गया, तू आई गया कमाई के? कहाँ गा रहा? अरे माई, हमका काहे बिगड़त है? खेते त गवा रहन है। का करे गा रहे खेतवा में? कौन लड़िया ढकेलत रहे? गन्ना गोड़े गा रहन माई, और का करे गा रहन? गन्ना गोड़े गा रहे? गन्ना गोड़त रहे, ती का लइके आवत है? अरे माई, वही उड़दक खेतवा में सरसों रही, एक एक पेड़ बिचवा बिचवा में छोड़ दे रहन, उहे आटे काट के लइके आवत है। सरसों? करे अबहीं सरसों ये नाई काट के लइके आए रहे तनहन? अरे माई, लमियरा जामी रही, बिचवा में कहूँ कहूँ छूटी रही ना, त वैसे उहे हुए। हाँ, त का करे काटे लाग्या है? वहीं झरई देहे हुआ त्या। एकाध दाईं और बरसी जात है, थोर थार और झरी जात, तब काट के लौत्या। आई तही तो झूठे बाती बतंगड़ बनावत ही। कच्चे रही सरसैया त का कच्चे काटी लाई थी? अब पाक है तब उहे लावत है काट के। कौनो काम का नाय है, कौनो काम का नाय है तोहन। न तुअर मेहरी कौनो काम का बा, न तहिन कौनो काम का है। एक काम नाय ना कि ढंग से तू सब जने कइ लिया, न घर के, न बहिरे के। बतावा बहिनी, सब मनई के सरसौ गोहूँ कहियन काटी काटी पीटी लिहिन, दाई लिहिन, धई लिहिन घर मा, आ हमरे बहिन सरसौ काटत बिया। माई, त वनके सबसे काव बतावत है? अब कहत है लमियरा रही, कच्ची रही, तब ना काटे रहन है। काहे ना बताई, काहे ना बताई? बताउब तबे त सब जनिहैं कि केतना काबिल है तू सब जने। देख लिया बहिनी, देख लिया, देख लिया हमरे घर के दशा सब जनी। लागत बा हमार माई खाए वाए के नाय पाए बा वहीं का, तबे खौरियान बिया। अच्छा शांत रहो माई, ई बताओ खाना वाना खाए कि नाय अबहीं? तोहार मेहरी बनाइ के दे तब्बे त खाबै। का भा, बना नाय न खनवा का है अबहीं? आई सब्जी चुरती ब्या, जब आटा सनिहैं तब रोटी बनइहैं तब खाए के मिले। 3-4 बजे पहिले थोड़ा खाना खाए के मिलत है हमका। रोज के त इहे दशा बा तोहरे मेहरी के। 12 बजवा सोए के उठिहैं त 13 बजवा खाना बनइहैं, 3-4 बजे दइहैं खाए का, तब तक बुढ़िया चाहे मरी जाए चाहे उखरी परे, खाए बिना चली जाए। अरे माई, तहीं तो झूठे बाती क बतंगड़ बनावत है। जानत है अकेले बाटे उहो, कुल अकेले करे के रहत है, तब केतना जल्दी कइ लिए। कहत है गोबरो पानी वही करे के रहत है, झाड़ू बहारू कुल उहे तो देखत है, तब टेम न लागे। बोले जिन दहिजरा क पुतऊ, तू ही खपड़ी चढ़ाएन हया, तू ही खपड़ी चढ़ाए हया, तब्बे तहार नानी नाय ढंग से करतीन कुछ। अब हम काव किहे हई माई? चुप्पे रहे उछिन्नी गाड़ू। यह देखा, हमें काहे डांटत है माई, जैसे त हम बनावत है खनवा। डांटी नाय पउत्या तू, कही नाय पउत्या मोटकी से कि टेम से खाना पीना बनाई दिए? कही थी तौ माई, केतना कही? ते नाय कुल करत है, कहत होता तो करत ही होती ढंग से, कहत है। देखि आवा टोला पड़ोस मा, पूरे गांव जा देखि आवा, देखि आवा, सबके घरे पूछि आवा, खाना बन गया बा सबके खिया कि नाय बना बा, कि नोखे में तोहरे न एक ठो खाना बनत है। अच्छा माई, बस कर, होई गवा, होई जात है लेट लपेट, काव करे, अबे बन जाए तो देख आयु। हाँ, तबले ऐसे भूखन मरी, 12 बजे ले उपासे रही। वो देखा, भिनौखा से दतून मंजन कई के बैठी है खटिया पे। अब खनवा मिले, अब खनवा मिले, अब खनवा मिले। हो देखा भाई, हमरे रोटी नाय बनी बा, भाई सब्जी चुरत बा मटकौ के। एक तो घामे मासे वैसे जरी मरी के आवत है, मूड़ टनकत रहा, और पहुँचते तू और हमार मूड़ सनकाई दिहू माई। का तहार मूड़ सनकत बाटे? हमरे बोले बहुत तहार मूड़ सनकत है। अपने मेहरी के ना बोल पउबा कि ढंग से काम करे। इलवाई दिया बा, मरबा नाश कई दिया बा, बर्बाद कई दिया बा हमार घर तनहन। अच्छा, अब चुप रहू माई, काहे के दिमागवा खराब कई दे है हमार? का चुप रही उछिन्नी गाड़ू, का चुप रही? तू अपने मेहरी एक बारी से बोलत है। जा, यही बार बारा, हमहीं डुअली जात हई। ए, नाही तो, मारे हैं यत्ती मचाई दी हैं। लागत बा जैसे नहीं एक ठो नोखे में बूढ़ी हैं गाँव भर में। ससुर एकदम 24 घंटा कर कर कर, एकदम दिमाग खराब होई गवा। बहिरे रहा त बहिरे गति, घरे आवा त घरे गति। हाँ जा, जा तू वही चुल्हिया में हल के बैठा, जा रोटी वोटी पुआवा। बिलाए वाली दशा अपनाए लेहे हैं कुल घरे। करा, नाश कई दिया, छुट्टी पावा। कहाँ गयू? हियाँ आवा तनी तो। का बा? का बा, तू आया का है? आ माई भाई कम चिल्लानी है, तू आया पूर करे। का भवा का? भवा का? चली गए रहन भैंसी तिनची पानी देखावे, और खाना बनावे में लेट होइगा, वही टाइम मार चिल्लाए लागिन। कुल करत है, बोलते है ये नहीं कुछ, तब जौन मन कहे तौन कहबे करिए। इतने करती रही थी, उतने बोलती रहा थी हमेशा हम इनका। काव करी मलकिन, हम तो बहुत हई परेशान। हम यहू आरी से पीसा जाई थी, वहू आरी से पीसा जाई थी। तू हम इनका सुनावत हो, और मायो हम इनका सुनावत है। अरे दोनों जनी तो बोल बोल वहीरी होई जात हो, सारा टेंशन हमरे कपारे चढ़ी जात है। हाँ, तो जब काम ना भवा रहे तबे बोला करे, जब कमाओ कुल भवा रहे तब का करे बुढ़ंचा बोला थी। तिनची रोटी बनावे में काव दियर होई के मार एकदम गदहा खार ना दी दिहिन। देख, हम कहई थी, उनका बोले वाली आदत बा, वैसे उनका बोले देवा करा, उनका बतिये जिन तू सुना करा ध्यान से, दिल पे लेबे न करा। हाँ, तो तोहार माई ऐसे बोलती रहे हरदम हमका, दिल पे न ली। कही तो उनका वैसे बोले दिया, जवन कहे वही कहे, वैसे सुनबे न करे। हाँ, बोलती हैं। एक जनी तो परदेस में बैठी हैं, मजा करती हैं हुआँ, उनका नाई केहू कहे वाला बाटे। करे उहे चार ठो बतिया सुने। हाँ, अब अइया तो हईन हमरी जानू न हो, फोन किहे रही थी। हाँ, हाँ, अब तो अउबे करिहैं ना, बस खाली खाइन की ताई आवत हिन। अब काटी उठा, दाई उठा, पीटी उठा, कुल कई के धई उठा, भूसा ढुआई उठा, अब तो अउबे करिहैं चिकने में गुचुर गुचुर खाए। का करी, हम तो होइ गए बहुत परेशान तोहरे सबसे। हमरे खुदे ना कुछ समझे में आवत, हम काव करी काव ना। परेशान रहबे करबा, तू परेशान ही रहबा। जब कहत है कि चली जाई तिनची नैहरे, त नाही, ना जाए देत्या। कहत है चली जाबू त हमरे माई के बनाए खवाए। माई क बड़ी चिंता बा, हमार ना चिंता बा तुहका। देखा, खड़ी होई के कबित्त पढ़त बा, वह पढ़ावती हैं और वह पढ़त हैं बैठ के। देखा कैसे सिखावती बा। हाँ? आ जइहे ना तो हमहू निकल लेबे, एका जाने रे हमका रोक्या जिन। का वा रे, का वा भरतिया है तू, हाँ? का वा रे, का होत बा? का सिखावती है यू? का सिखावत है बूढ़ा? ये दहरा हुआ इनके बेटवा हम सिखाई दिया बाई। सिखावत है बूढ़ा? ये दहरा हुआ इनके बेटवा हम सिखाई दिया बाई। काहे से तहार बेटौनू दूध पियत बच्चा है, जवन सिखाई देब तवन सीखी जइहैं। नाहीं, नाहीं, सिखाई दिया, जवन कुछ गुण ढंग ना हुआ इनके, वका सिखाई दिया तू। लेकिन तू ही चली जा तू भीतरिया, का झूठे माई क मुँहे लागत ही? उनका बोला था, हमरे तुहे देखात है, उनका नाहीं देखात है, काव काव कही डरावती है। माई, अब तहू चुपाई मार ले, अब ज्यादा बोलू जिन। चुपाई मार ली उछिन्नी गाड़ू, काहे मार ली चुपाई? आई मार ली, आई है इनका नानी, इनका सिखावे। थी माई, तहिका इतना फाय फाय करे जरूरत है काव बा? दुई कवर खाई ले प्रेम से, और चुपाई मार के खटिया बैठी रहो। तहिका खाई से पहिरे से मतलब बा, बाकी कौनो चीज से ज्यादा मतलब जिन रखो। तोहार मेहरी बना के दइहैं तब्बे ना खाई लेबे टाइम पे। बना के दिया थिन, 12 बजवा खाना बनत है इनके। अबहीं रोटी ना बनी बा, सब्जी चुरत बा इनके सब्जी। का करी बूढ़ा, हथवा गोड़वा मुड़वा डाइली, वही में का इकट्ठा है, अकेले का का कैली? तू अबहीं यहीं खड़ी न हऊ, तू से कहन जा तो तू यहीं खड़ी होइके सुनती हऊ। कह दिया बोला जिन करे, हमका बताइ दिया था यहाँ। हाँ, नाहीं काव कइ लेबू, काव कइ लेबू? भाग तो, भाग तो हम बताई इनके, मोटकऊ के। हाँ, काव कइ लेबू मोटकऊ, काव कइ लेबू, तू काव खा लेबू हमार? अरे तुहार बाप ऐसा रहा भिखमंगा लाइक बड़मनई घर देख के बियाह कइ दीस, और ऊपर से बोले के मारी है तू, आए मोटकऊ। हे बूढ़ा टूढ़ा, हमका जवन कहे क होए कहियो, हमरे बाप का कुछ कहियो ना तो भलमनसी बिगड़िन जाए, हाँ। काव कइ लेबू तू मोटकऊ, काव कइ लेबू हमार? काव कइ लेब का बूढ़ा, तहार के काव कइ ले? आइन का तू चिल्लाए जाना तू बूढ़ा, एक जनी हुआँ बैठी है, उनका कुछ ना कहबू। काहे ना कहबै, काहे ना कहबै? जब जे उल्टवासी करे, ओका कहब, ओका सुने के परे। हैं सब जनी हुआँ हमार माई बन के, ना कौनो चीज के ढंग न सहूर, बनी है उ माई हमार। बात कहीं देखा, लखनऊआ वाली आवत बा। हाँ, हमरे नाय ढंग सहूर बाटे, उनके तो बड़ा ढंग सहूर बा। तब्बो कुछ नाय कहा तू, खाली हमरे जीव का लाग रहा तू बूढ़ा। काहे ना कहबै, का मैं कहूँ टड़वारिन हुए, जब गलत करिहे तो नहो कहबै। अब हजार नाय गरज कहे तो सुने के परे। हाँ, सोझे रहे क होए रहा मोटका, नाय तो ना पकड़ के छोटा खदिया दियबै। हाँ, एका जाने रही। अब ना बोलिए उछिन्नी गाड़ू, खड़ा है गुटुर गुटुर सुनत है। ए भगवान, हम तो एकदम बहुत परेशान होइ गए हई। हम एके मोटकी के सुनी कि अपने माई के सुनी? दोनों मिला मारे हैं एकदम हमका अघुआए देती हैं, अघुआए। का रहे क होए मोटका, हमरे लाते के तरे रहे और नाहीं जाए। कहत हई मालकिन, तू ही चली जाती, डुअली जाती हियाँ से, खतम होइ जाती महाभारत। हंचा नाही तो हरदम हमरे जीव का लागी रही है बूढ़ा टूढ़ा। माई अब चली गए, अब तू शांति से बैठ जा, खाना बनी जाए तो तू बुलाए दे और जाके प्रेम से खाई लिहू। हरम हो जा रही लायक बा, प्रेम से ना बोल पाऊ तू कि प्रेम से बोला। क्या दहिजरा पूते, तू उछिन्नी गाड़े, का हम कहन है, हाँ? का कहन तोरे नानी का? हम कहे जवन कुछ कहे के रहा प्रेम से कह दिया करा, काहे के नैहरे ससुरे ले चढ़ी जात ही? ना कही, काहे ना कही? आए है बड़ा मेहरारू कुआरी से बोले। चला जाओ उछिन्नी गाड़ू, ना मारा छपका छपका पिछिया लाल हो जाए हैं। आए है बड़ा। ई दाऊ का कोप देखा बहिनी, भिनौखा से दतून मंजन कई के बैठी है, अबहीं ले एक रोटी ना मिली बा। कही थी माई कि हरदम चिल्लाब जरूरी बाटे, जवन बतिया रहे तंची सहूलियत से कह दियावा करा, प्रेम से कह दियावा करा। हाय मेहरिया मामा खैया नाई ना कि प्रेम के भाषा सुने, तो का प्रेम से कही? खत तो हया, और क्यों घरे जा दिया खियावा, क्यों घरे वही खाना बनत बा? हैं? ये नहीं नोखे में एक ठो मेहरारू है, 12 बजे बा खाना बनत है इनके। चौका से कुल्ला चाय पे है, या कुल्ला चाय पे है, पेट में चूहा कूदत बा, बतावा। तनिया मनई है, भूख के मारे हमका मार डरावती है, खवावे भी नहीं हमका मार डरावती बा। खाए खाए टोड़ियान बा, कुंदा निकरा बा, मोटाए भैंस भई बाटे, बने बने चुप्पे चुप्पे खात है वही घर में। बुढ़िया खाए और चाहे मारी जाए। तैसे तो बहस करबे बेकार बा माई, जात हई हमही डुअली जाब। ए नहीं तो होइ गई बहुत परेशान, हम ना घरे आई और ना ई घर का जंजाल हम सुनी। एकदम जीव अघुआई दे हैं ई दोनों जनी हमार। हाँ, जाओ छिनी गाड़ू, जा, जाओ मेहरी का चरम घुसारी जा, जा। माँ, ए अम्मा। अरे हमार छोटकी दुलहिन आई गयू। हाँ अम्मा, आई गए। और अम्मा भले रहियो? हाँ लागी अम्मा। खुश रहा हमार छोटकी दुलहिन, सदा सौभाग्यवती रहा, यशस्वी भवा। पाँव लागी माई। खुश रहा हमार लाल जिया, नीके रहा। भैया, भले रहा? हाँ माई, हमरे सब ठीक है, तू भले हयो? हाँ, भले हई बेटवा, भिनौखा से एक ठो दाना नाय नसीब भवा मुँह में जाए का। अरे अम्मा, अबहिं ले तू खाना वाई नाय खाए हयो? अरे दुलहिन, अबहिं उनका बनी नाय भवा बा, तो का खाबे? ए अम्मा, तब्बे तो तू एकदम मजे का दुबरायो गए हयो। दुलहिन, जब टाइम पे खाना पानी कुछ मिलबे न करे, त झुराए न मनई। बिना टाइम का दाना पानी मिलत है, त उ देही लागे भला? नाही अम्मा, कहाँ देही लागे? अच्छा, चला ठीक बा माई, का करबू जब। ई बता माई, भैया कहाँ गए? नहीं रहे, वही कहूँ गवा होइहैं। वनहू का टहल नाय समझे में आवत बच्चा। यही घुसरा रही है, यही घरहिन में। तब के जइहैं का जानी का लुपुर लुपुर कइ के चला अइहैं बस छुट्टी। अरे भैया, हमहू का जानी का पकड़ पकड़ करत है। चला बच्चा, चला दाना पानी करा कुछ। तनी दूर से आवत हा, दोनों जने भुखाई गवा हुआ बा, इतना जोर घाम हुआ बा, पियासी लाग गई हुई। अम्मा, ए अम्मा। वाह, परी का गोहरउआ। अम्मा, ए अम्मा। देखत हा, अबहीं के मारे, भूख के मारे छटपटात रही बूढ़ा। कब से गोहरावत है, बोलत ही नाय है। अरे बूढ़ा, कहाँ चली गई? उजही गई का? चला खाए अम्मा। भाभी, प्रणाम। अरे देवर जी, खुश रहा भैया, खुश रहा। कब आया हा? वही है, अउते है भौजी। गोड़ धरी दीदी। खुश रहा छोटका, सदा सुहागन रहा। और कहा दीदी, भले हयू? हाँ, भले हई बहिनी, तू भले हयू? हाँ दीदी, हमहू भलेन हई। चला ठीक है, चाही दीदी। खाना बनि गा बा अम्मा, कब से भुखान रहू, चला खा। का हमहीं अकेले खाबे? चला सबका परसा, आए हैं भैया वैया दुलहिनिया बा, सब जने इकट्ठे खाई ली। ठीक बा, चला, चला परसत हई। रुकी रहा छोटकी दुलहिन, रुकी रहा, पहिले इनका मोटका कला बताए दी तुहका, तब चला। कवन कला है अम्मा? अरे तू नाय जानतू दुलहिन, एकरे मोटकी 36 कला आवत है, 36। हाँ, बड़े गुण का ये मोटका। जानती है दुलहिन, कहियो नाय ना कि मोटकी टाइम पे खाना बनाए के हमका दे दिए। रोज कितौ 12 बजे, कितौ 1 बजे, कितौ 3 बजे हमका खाना मिलत है। ही रे मोरी मैया, तब्बे त अम्मा तू एकदम झुराइन गए है। अरे दुलहिन का बताई, जब से तू चली गई ना, तब से ई मोटकी हमका खाए बिना मार डराइस। तू रहत रहू दुलहिन, त टेम टेम पे बनाई के दई दियत रहू, टेम टेम पे खाई लियत रहन। लेकिन ई मोटकी एकदम हमका मारे झुरुआई डराइस, हमरे सुखरोगवा पकड़ लिहिस। हाँ अम्मा, देखातई बाय। बताई दुलहिन, यक्कौ कमवा नाई करत ढंग से मोटकी, यक्कौ कमवा, जब कहा यक्कौ कमवा ढंग से कई लिए। यह जान लिया छोटका दुलहिन, बोलत बोलत हमार मुँह पिराई लागत है, लेकिन एक मोटकी के सहूर नाई सुधरत बा। तू रहत रहू दुलहिन, त कुल बहारे रहत रहू, झारे रहत रहू, लीप पोत के फिट किहे रहत रहू। अब देखा घर मा कोने कोने कचरा बहार बहार बटोरे बा मोटकी। एक्कौ घर साफ ना हुए कि एक्कौ घर साफ हुए, जानियो? हाँ, सही कहियो अम्मा, तबत का जनी कौनी मेर घरा गंधातई बाय। अरे मारा दुलहिन, तिनचौ साफ सफाई नाई करत, हम का बताई। ए, छोड़ा हटावा, आवा चली भीतरिया। भैया प्रणाम। अरे छोटे जने, कब आया? अरे भैया, ये 2 घंटा हुअत बा आए हमका। हाँ, चला गवा रहा, हम पूछत रहन कब्बे से भौजी से। वह परतिवा वाला खेतवा जोतावत रहन, हम कहन जोताई के कि ओमा उर्द बैठुआई दी। हाँ, बढ़िया किया बैठा दिया था भैया, वहीं दो चार पेड़ कांकर फेंक दिया। अरे कांकर, खीरा, खरबूजा कुल बहाई दी, लेकिन ई लील गहवे जवन सारे यहाँ एको बचाई ना देते। टेंशन जिन लिया भैया, हम आए हैं तो 2-3 महीना रहबे। तू बढ़िया बांस के बियारा बने दिया, रात के महीना सो भाड़ाऊ भाड़ाऊ लील रहा। अच्छा ठीक बा फिर। लेकिन ई बताओ भैया, कैसन आज अब की इतना दिन के छुट्टी मिल गए? हमने कंपनिया में कमा करत रहन भैया, उ कंपनिया 3 महीना के ताईं बंद होइ गए बा। अब 3 महीना बाद चालू होए तब जाबे। अच्छा, चला तब बढ़िया बात है। अब गर्मी में रहा, आम वाम खात जाया खूब, लड़के आम वाम खाइए, खीरा खरबूजा खाइए, तब वहीं लागे जात जाया। हाँ भैया, वही के मारा तौबा किहन है, और तो रहे वहीं रह ली 3 महीना, लेकिन हम कहन जाई गाँव चला जाई, अपन लड़कन बच्चन का लइके जइहें आम वाम खइहें, और अब तो वैसे तोहरो कुछ हाथ वाथ बटाई लिए भाई खेती बाड़ी में। हाँ सही किहा भैया, चला आए। से हम तुमका घरा में हेरत हई और तू हियाँ दुआरवा आके बैठा है। आओ भा मालकिन, केतुक ताई आ मोहाई गए है? मोहाई वहाई नाई गए हई, ई कहत हई ना कि छोटका आइन गए हई बनावे खवावे ताई बूढ़ा का, तो हम चली जाई नइहरे टहरियाई। नइहरे टहरियावा? तो हमसे का पूछती हऊ, जा तू ना माई से पूछा। का तोहरे माई से पूछी? तोहरे माई से पूछा जाई तो कहिया जा भैया से पूछ लिया, और तुमसे पूछे आई थी तो कहा था जा माई से पूछ लिया। 5 साल होइगा नइहरे जाके नाई पाए है, अब छोटका आए हैं ना, हमको दिया फुर्सत। नैहरे। भौजी, एमा पूछे वाली कवन बात बा? जा टहर घूमि आवा। हई ना, एमा में बनौबे खवौबे करिहैं। हमहू कहत हई देवर जी, लेकिन इनके तो मुँह सी उठा बाटे, बोलिए ना फूटत बा। का कही मलकिन, जाए के बा त चली जा, का दिखारत हू? कही थी भैया, जौन करे के रहा चुपाई मार के कई लेवा करा, ज्यादा पूछा जाचा ना करा। ना अम्मा के जनती नहीं सहूर, खाली भड़कबई करत है। ठीक बा, हम जात हई, अपन तोहरे सब जने रह्या, देखा भाला गोरू बछरू। अरे चली जाबू मोटकऊ कि पहुँचावे के परी? नहीं, रहे दिया हमका पहुँचावे का, हम बस में बैठ के चली जाबे। बस में बैठ के? अरे तो बस में बैठ के जाबू, भाड़ा किरावा कुछ लागे कि ना लागे? पैसा वैसा नाय मांगती है यू। का करे मांगी? 1000 देहे नाय रहा वही दिन। 1000? करे मोटकी, कहिया 1000 हम तहिका देहे रहे? अरे वही तोहरे पैंटा में रहा, हम निकाल ले रहे। अब चाहे तू दिया और चाहे निकाल ली, बतिया एक्के तो भाई। हाँ? देखा भैया, देखा इनके मोटकऊ का। देखा और देखावा, हम जात हई नैहरे, तूसे और तोहरे माई से हमार जीव एकदम कचाए गा बा। अरे ये छोटकी, पता नहीं दूर से आई है, नहाबो ना की है बहिनी, नहाए के खाबो ना की, तो खाई लिया। नहाए ले हो तू, खाए ले हो तू, खाए के तिनची आराम कर लिए तू, देहा समथाए जात। ये सब ना अम्मा, गाड़िया पर से उतरन है ना, तो अपने नैहरवा चली गई रहन। नैहरवा? अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं। हाँ, त अम्मा वही नैहरवा उतरन है, वही नहायन धोयन, वही खाना पीना खायन, नाश्ता वास्ता करन, त तिनची आराम किहन, तब वही लागे हियाँ का आयन है। हाँ, अच्छा, अच्छा, चला, कौनो बात ही नहीं ना दुलहिन। चला बहिनी, हम तो चलत हई निकल लेबै। आई है छोटका अपन करे बूढ़ा के सेवा। हाँ, इतना दिन से हम अकेले रहत रहन, बुढ़िया हर 24 घंटा हमरे जीव का नरक किहे रहत रही। आई गहिन बहिनी, जात हई 4-6 दिन आराम करबै, तिनची सकून के जिंदगी जियब नैहरे में। खूब मजा करे हैं बम्बई में जाए के, अब आए हैं बूढ़ा के सेवा करे। बुढ़िया के बोली सुनेन बहिनी 5 साल से, अब एनहू कुछ सुनि लिए। अरे हे देखा, ई मोटकी कहाँ चली बा? अरे हे मोटकऊ, ई कहाँ निकरी हयू? कहाँ बहिरियान हयू? हम जात हई नैहरे बूढ़ा, और कहाँ बहिरियान है? नैहरे जाती हयू? माने तू अपने मन का भय हयू? अपने मन का नैहरे बहिरियाई गयू? अपने मन का नाहीं जात हई बूढ़ा, पूछा ने वनसे। ने वनसे? हाँ? घर का मालकिन हम होई कि वही हुए? हाँ? का है दहिजरा पुतऊ? का माई? का भैया, अपने मेहरिया के नैहरे पठवाता है? हम नाय पठवत हई माई, ये नहीं कहें कि हम नैहरे जाब, तो हम क्या हमसे का पूछत हऊ, जा चली जा माई से पूछ के। आ एक जने से पूछे तो का 12 जने से पूछी वही धाय धाय। हाँ, नहीं तो। कि हरदम हमका फंसाई दिया है। अरे माई से जा पूछ लिया। कि ना, हमारा नहीं पता लगा करे। अरे कहीं ना निकल पाए कि चली जा। अरे कम से कम चली गई। अब तो जन हुआ तो हम दिया रखी। आवल उ बम्बई से आ जाए बा, त कम से कम 2-4 दिन ओका बनाए खवाए दे हो तू, तब जा तू। ए बूढ़ा, इतना दिन से बहुत बनावत खवावत है, अब बहुत तहार बोली सुनत है, अब हमार जीव एकदम कचाई गबा, एकदम पाकी गवा बा। अब हमहू 4-6 दिन आराम करे चाहत है, जानू, हमहू जात है, आज हम रुकब ना, मानब ना। जाए दे माई, उहो एक लगही रहत रहत 5 साल से एकताई गई बा। चली जाए अपने माई वाई से भेंट कर आए, ओकर माई बीमारी रहत हिन, और तीन चीज जीवान होई जाए। अरे उछिन्नी गड़ऊ, तू ही तो खपड़िया चढ़ाया ना है, तू ही चढ़ाया है। रहे है खपड़िया तो पठावा, जाए अपने मन का। बुढ़िया सुधरे ना, चली हम निकल ली पतली गली से, यही टोय टोय करे बूढ़ा। हाँ नहीं तो। वाह देखा, चली गई मोटकी। देखा, निकल ली तो हम ना निकल ले। हे भगवान, नहीं हम यहाँ से डोल जाई, नहीं हमार माई हमार जीव खाई ली। अब बताई दुलहिन, तुमका देखते भर में मोटकी चली गई, छोड़ छाड़ के चूल्हा चौका। हुआँ शहर में छाहे छाहे रहत रही, हियाँ घामे में कैसे रह पउबू? गैस पे खाना बनावती रही होबू, कैसे चूल्हा पे खाना बनउबू? अरे माई, बम्बई जाए पहले तो गाँव में रहत रहन है, हम कुल कइ लिए अम्मा, तू टेंशन जिन लिया। गए हैं दीदी, जाए मनहु कुछ दिन आराम कइ लिए। हाँ, गए हैं तो जाए मटकाऊ, देखित कई दिन रहत हिन। हाँ, देखित कई दिन रहत हिन। देखी बहिनी, हमरे बुढ़िया के दुई आँखी, हम चाहे केतना इनके सेवा कइ दी, लेकिन हमरी ताई कभो इनके प्रेम के भाषा नाहीं निकलत। छोटकी साल भर में एक दाईं चली आवत है, इनका 2 दिन बनाई दे, खवाई दे, 2 दिन इनके हाथ गोड़ का मीज दे, एकदम जैसे लागत है वका आँखी पलकी बैठाई लिया थी। ना अच्छा वाछ करिहे बहिनी, इतना अच्छा वाछ करिहे कि का कही हम तुमसे। जिंदगी भर में इनका कपड़ा लत्ता छांटी, इनका बनाई खवाई, इनका सेवा पाती करी, इनका नहाई धोवाई, तवन बहिनी हमार कौनो गिनती नहीं। और 2 दिन की ताई ये आवे, तीन चिपकाई दिए, 2-4 दिन बनाए खवाई दिए, तवन ये नहीं का अच्छा अच्छा किहे रहथिन बूढ़ा। भगवान इतनी खुराफाती सास केउ का न दिए। जात हई बहिनी नैहरे, और जबले हमरे छोटका रहिहे, तबले देखाए न परब हियाँ। अब की मजा ले लिए बूढ़ा। दुइ चार दिन की ताई रहत रहिन बहिनी, तब बढ़िया मजे से बनाए खवाए दियत रहिन, निकई बनी रहत रही छोटका। अब 3 महीना इकट्ठे जब रहिहैं ना, तब मजा आए। ठीक बा बहिनी, बूढ़ा के मजा आवे चाहे ना आवे, लेकिन वीडियो देख के आप सबका मजा आवा कि ना आवा, एका कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। और हाँ, जाते जाते चैनलवा के सब्सक्राइब कर लिया जाए।